चलो। यह का रस्तो खड़ी ही रे, चल घरा। नाहीं, हम घरे नाहीं जाबे, जाओ। ई काहे न चलबो? नाहीं, हम जा रही से तहार आदत, तू का करे बलाई लेके जात हो? अरे चलबो। हम नाहीं जाब तब का हो? तू बहुत हफ्सी हो, लेके जाके बलाई के हुआँ अइसन अइसन काम करत हो कि हमार परान निकर जात है। हरामजादा, तहार बप्पा आए है घरा। हम जानी वो का करती बलाओ से, चलो। दिमाग खराब है, बताओ, सुहाग रात नाई मनाई पाए हम। का भयो बिलान दा, बहुत परेशान नजर आवत हो। अरे यार, का बताई यार, जानते हो हमार सुहाग रात रहा बाबू। अरे यार, तो का भयो, मनाओ कि नाई? कहाँ मनाएन भाई, फील्डिया पर खून खराबा चलत है। तब? तो हम कहन जाई मेडिकल पर, यहाँ जौन है तलवारी के मियान ले आई। हाँ। तो जब मेडिकलवा पर गएन तो डॉक्टर साहब कहिन कि पहिले ही मियनिया नाप लियो, ना तो ढील पर आए। हाँ। सारा मियान नाप डाल, लेकिन हमरे तलवार पर फिट नाई पर पावा। तो हमार सुनो। हाँ। एक ठो ले लो 5 रुपए फेविक्विक और चिपकाए लियो और जाए के रात भर खेलो। हरामी काका साले, चुआई ली बच जाए, हम ओतै बिना परेशान हो जाए। सार हमें अकिल दिया था। जा सार। बिलान दास। हाँ। जानत हो? काल शादी है हमार। अच्छा, अच्छा। और बारात भैया चले क है, जानते हो कितना तोरे बियाह में हम नाचे नहा। अरे बहुत नाचे रहा, कपड़ा उपड़ा फाड़ डारे रहा। तब यार, और चले क है भैया, और बढ़िया कुल सुविधा रही। सदिया तहार तय होई गवा? तब यार। मने तू लड़किया के देखे रहा? अरे खूब देखेन भैया। अच्छा, अच्छा, वो लड़कियो तुम्हें देखिस? अरे यार, वहाँ कोनो शक वाली बात है? तब वो तय होई गे भाई। अरे यार, का बताई? बस बोलो ना, तब वो तय होई गे लग। अरे सुनो भाभी जी, भाभी जी सुनो, सुनो। का हुआ भैया? अरे रास्ता गोंडा गया है। हाँ, ऐसे चला जाओ, ऐसे सीधा है। अरे सुनिए, सुनिए, अरे कह रहा हूँ कि ये रास्ता मतलब ठीक ठाक है? हाँ भैया, ठीक ठाक है, जाए तो हम सिवाने जाइत है। अरे सुनिए, मैं कह रहा हूँ मतलब टूटा उटा तो नहीं है रास्ता? अरे भैया, नाहीं टूटा था, एकदम सीधा है, ऐसे सीधा चला जाओ। जैसे लेवा तो नहीं है? अरे दहिजर पूत, एक चक्कर के काहे मारा, काहे ना हम सिवाने जाइत है, मत दियर हुआ था। अरे रास्ता तो सही से बता दीजिए। एकदम ठीक ठाक है, साफ सुथरा है, कोनो चीज के दिक्कत ना है, आराम से जाओ। नहीं, अरे कह रहा हूँ कि कहीं जाकर आगे फंस ना जाऊँ। लियो दहिजर पुतऊ, सलरवे में होई गवा, हरामखोर नास काटा, दलिद्दर नहीं का रास्ता पूछत पूछत। मैं तारी घूप। अरे भाभी जी, कहीं जाकर अपना सलवार समीज धो लो। दिमाग खराब है, बताओ, सुहाग रात नाई मनाई पाए हम। का भयो बिलान दा, बहुत परेशान नजर आवत हो। अरे यार, का बताई यार, जानते हो हमार सुहाग रात रहा बाबू। अरे यार, तो का भयो, मनाओ कि नाई? कहाँ मनाएन भाई, फील्डिया पर खून खराबा चलत है। तब? तो हम कहन जाई मेडिकल पर, यहाँ जौन है तलवारी के मियान ले आई। हाँ। तो जब मेडिकलवा पर गएन तो डॉक्टर साहब कहिन कि पहिले ही मियनिया नाप लियो, ना तो ढील पर आए। हाँ। सारा मियान नाप डाल, लेकिन हमरे तलवार पर फिट नाई पर पावा। अबे साले। तो हमार सुनो। हाँ। एक ठो ले लो 5 रुपए फेविक्विक और चिपकाए लियो और जाए के रात भर खेलो। हरामी काका साले, चुआई ली बच जाए, हम ओतै बिना परेशान हो जाए। सार हमें अकिल दिया था। तो भैया हो, ई हुए चिरोजी भैया का आईडी, तो इनके आईडी पर हम कुछ बोला चाहित है, हमरे, मतलब हमरे दोनों जन के। भैया, ई हुए चिरोजी का आईडी, तो चिरोजी के आईडी पर आज हमरे दोनों जने मिलके कुछ बोला जाए, वो प्राइवेट स्कूल के बारे में। तो वीडियो का पूरा देखो, अच्छा लागे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। मुद्दा ये है भैया कि जितना किराना का दुकान नाहीं ओपन होत है, जितना कपड़ा का दुकान नाहीं ओपन होत है, जितना भट्ठा का बिजनेस नाहीं ओपन होत है, उससे ज्यादा प्राइवेट स्कूल के ओपनिंग होत है हर साल। हर एक नया स्कूल हर एक एरिया में खुलत बाटे। आज वे खोलिन तो परसों फलाने खोल दें, अगले साल धमाके खोल दें, तीसरे साल और उनके बड़ा खोल दें। खाली स्कूल के ओपनिंग होत है। चलो अच्छी बात है, नजदीक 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 स्कूल होइ गए, बच्चन का स्कूल जाए मा सुविधा होत है। बढ़िया होइ गवा कि चलो थोड़ी दूर पर स्कूल है, बच्चे आराम से स्कूल चला जाते हैं, पढ़ आवत हैं। लेकिन कहानी पर ना है, कहानी ई है कि स्कूल खुलत है, अच्छी बात है, लेकिन किताब के महंगाई सोच सोच के हमरे सबका करेजा फाटा जात है भैया। अरे यार, कक्षा 1 के लड़कन के किताब ना, हाँ। 5000 रुपया और 4000 रुपया भैया। अब बताओ, ABCD वाला बुक के कीमत 190 रुपया, 200 रुपया से नीचे हइये ना है। अब 10 पेज से ज्यादा ना रहत किताब में। अब बताओ, 200 रुपया के किताब बेचत हैं भैया, बताओ स्कूल वाले। और किताब पहले मिलत रहा जैसे कि दूसरे दुकानी पर जाए के लिए पड़ रहा, अब स्कूल वाले नियम बनाए लेने कि उन्हीं के स्कूल में एडमिशन कराओ, उन्हीं के स्कूल में कितबियो मिली। अरे कितबिया तो कितबिये है, ड्रेसवा, हाँ। टैवा, बेल्ट। यहाँ तक टैगो। एडमिशन करावे जाबो ना, तब कहें सिर्फ फीस, फीस लीत बाटे भाई, ओकरे बाद में एको रुपया इनके साल भर में नाहीं लागी। फिर वही में आइडेंटिटी कार्ड बनवावे का 100 रुपया ले ले, फिर न जानी कौन एग्जाम न चाहिए तो वो फिर छोटा सा वो कार्ड। हाँ, कार्ड बनावे का 100 रुपया, 50 रुपया ओकर हर बच्चन के लगाए दे हैं। फिर ऐसे ऐसे में अगर स्कूल में 5000 बच्चे हैं, 50-50 रुपया ले लीन तो कितना रुपया होइगा आप लोग खुद? और यह ना है भैया, हर 3 महीना पे कहीं टेस्ट होई। हाँ, यूनिट टेस्ट। और ओकर 300-300 रुपया चार्ज करत है, बताओ। चार्ज करत हैं। फिर ओकरे बाद में एक ठो और मतलब बिजनेस बनाए ली कि स्कूल में यहाँ ना लड़कन के यहाँ टूर पर ले जाते हैं, और टूर पर ले जाए के लिए एक एक लड़कन से 500-500 रुपया ले लेते हैं। अरे, 500-500 कि 5-5 हजार भैया? आप मतलब जस क्लास वाइज के बताई थे, छोटे बच्चन के 500-500 रुपया ले ले हैं। अब बताओ, अगर एक बस में 200 लड़कन का कौनो मेर के ठूस के भर लेगे, तो 500 रुपया लड़कन के जोड़ लियो, कितना रुपया होइगे। अब स्कूल वाले इतना बढ़िया रुपया स्कूल में छुपाए लेते हैं कि का बताए, प्राइवेट स्कूल में। भैया, अब ओका धंधा बनाए लिहिन। हाँ। तो सबसे आग्रह है कि भैया, सरकारी स्कूल में लड़कन का भेजो। हाँ। और उपहार अपना ध्यान दियो और लड़कन का पढ़ाओ। ई प्राइवेट स्कूल में सब पढ़ाए पढ़ाए प्राइवेट वालन का जेब गरम करत हो भैया, और ई बहुत गलत बात है। सरकारी स्कूल पर केहू ध्याने नहीं देते का? वहाँ पढ़ाई नहीं होते, बहुत ज्यादा पढ़ाई होते। हमरे घर के खुद लड़के सरकारी स्कूल में एडमिशन करवा हैं, पढ़ते हैं, सबसे ज्यादा पढ़े में तेज हैं, मेडल भी पाए हैं। हमरे चाचा का लड़का हुए, प्रूफ के साथ में हम बता चुके थे। तो भाई, आप लोग ई ना सोचो कि प्राइवेट स्कूल में हमारा लड़का पढ़ी तब भाई होशियार हो, जानकार होई, ऐसा कोनो बात ना है। सरकारी स्कूल में भी अच्छे अच्छे टीचर हैं, पढ़ा लिखा रहत हैं, पढ़ावत हैं बढ़िया से, और लड़कन के दिमाग भी तेज होत है, हर चीज मेर के पढ़ावत लिखावत बाटे। तो बाकी चिरौजी कुछ कहा चाहत हो तो कहो, ना तो वीडियो बंद करी। अब वीडियो बंद कर दो भैया, भैया लोग का समझ में आई। हाँ। तो लाइक शेयर कमेंट कर दे हैं। हाँ। और ना अच्छा लागी तो डिसलाइक करके और वीडियो हटाए दियो। बाय। कौन मेर होता बप्पा? फिर से कहो, चलो। ये डस कौन मेर होता बप्पा? मार सारा बगिर जाबो, गुल्ली बोल रहे होत है और क्या होत है? वाह, मेर होता बप्पा? फिर से कहो, चलो। ए डस कौन मेर होता बप्पा? अब हम के जानी कैसे होत है? वह तो ना, जो टीविया में देखावत है कि पियल दे बस हो जात है। यह साथ तू देखते हो टीविया में और कुछ दूसर नहीं। यार, कल सुबह। हाँ, यही है ना, वो। चली। बप्पा, बप्पा! का? हम डांसर हो गए। जियो मेरे लाल, हमार नाम रोशन कर देबो। डांस करके दिखा तो हिला के। चलो। ये लगे गिरा। हाँ। हम अपने हिसाब से गिर लेबे। चालू है। बप्पा, हम डांसर बन गए। वाह मेरे लाल, हाँ, लागत है हमार नाम रोशन करके हमार लड़का रही। हाँ बप्पा। डांस करके दिखाओ तो हिला के। ठीक है, और का? यार, डांसर। अरे, रास्ता गोंडा गया है। हाँ, ऐसे चला जाओ, ऐसे सीधा है। अरे सुनिए, सुनिए, अरे कह रहा हूँ कि ये रास्ता मतलब ठीक ठाक है? हाँ भैया, ठीक ठाक है, जाए तो हम सिवाने जाइत है। अरे सुनिए, मैं कह रहा हूँ मतलब टूटा उटा तो नहीं है रास्ता? अरे भैया, नाहीं टूटा था, एकदम सीधा है, ऐसे सीधा ही चला जाओ। जैसे लेवा तो नहीं है? अरे दहिजर पूत, एक चक्कर के काहे मारत, काहे ना हम सिवाने जाइत है, मैं देर हुआ था। अरे रास्ता तो सही से बता दीजिए। एकदम ठीक ठाक है, साफ सुथरा है, कोनो चीज के दिक्कत ना है, आराम से जाओ। नहीं, अरे कह रहा हूँ कि कहीं जाकर आगे फंस ना जाऊं मैं। लियो दहिजर पुतऊ, सलरवे में होई गवा, हरामखोर नास काटा, दलिद्दर नहीं का रास्ता पूछत पूछत। अरे सुनो भाभी जी, भाभी जी सुनो, सुनो, सुनो। क्या है? एंगल लगा दिए। हाँ तो क्या है, तो कहीं तो। अब चलो ऐसे ठिकाई। तो रहा एंगल क्या? चलो बोला। क्या? का हुआ भैया? का हो बिलांदा, बड़ा उदास बैठा हो यार। अरे का करी यार, एक ठो माल पटाए रहन तो गुस्सान ही। अरे यार, तो शादी कर लियो कोनो दूसरे लड़की से। अरे तो शादी कर लिया यार, तब मेहररुआ गुस्सा आ जाई, उहो गुस्सा आ जाई, फंस जाबे हम। दौरा लाओ इसे मुँह पे तो। ऐसे। इनके हमरे हाँ, हाँ, चल। चली? बप्पा, बप्पा! का हो? हम डांसर होइ गए। वाह बेटा वाह, नाम हमार ऊंचा लागत है, कह देबे। अब डांस कइ के दिखाओ तो हम्मे। रुक जा यार। बप्पा, हम डांसर बन गए। वाह मेरे लाल, हाँ, लागत है हमार नाम रोशन कइ के हमार लड़का रही। हाँ बप्पा। डांस कइ के दिखाओ तो हिला के। ठीक है, और का? मैं तारी गो भाई। यार। बप्पा क मुँहन पियल दी हैं। तो चिरौजी के आईडी पर फिर से एक बार आइ चुकेन है और वीडियो में बना रहो। अगर अच्छा लागी तो प्यारा सा कमेंट, लाइक, शेयर जरूर करो। तो कहानी आज के ई है कि जैसे कुछ लड़कन के ना, जब बियाह हो जात है तो मेहरारू छोड़ के परदेस जाए का मन नाई करत है। हरदम घूम घुमाए के घरे में घुसरा रही है, चाहे जेतनो गर्मी परे भाई ना। अगर खूब गर्मी रहत है तो घर वाले निकर के पेड़े के तरे, जिहाँ लाइट नाई रही, कहूँ हवा खाए के मारे कि कहाँ हवा चलत हुए, कहाँ बैठ के आराम से बैठा रही। लेकिन जौने लड़कन के मेहरारू नवा नवा रहत ही ना, लेहा दरवाजा बंद करे, ना जानी का घर में रहते भैया। और अम्मा बप्पा ना आपस में बताएं, "एकरे सारे के गर्मियो नहीं लागे से घरे में घुसा रहा है।" तो अम्मा कही, "अब नवा नवधुआ मेहरारू ही वकर, तब का करे बेचारा, कहाँ चला जाए?" फिर जब खर्चा पानी घटे लागी, तो मेहरारू जैसे कही, "आज हमरे क्रीम ना है, पाउडर ना है, ई ले आओ, ऊ ले आओ।" तो यार दोस्त से कर्जा मांगत है यार दोस्त से कर्जा मांगिहैं ना, तो फिर बप्पा के सामने हाथ फैले हैं, तो बप्पा के सामने फैलाओ तो शरमइहैं, तो जाई डायरेक्टली अम्मा से कहिहैं कि "अम्मा, कुछ पैसा धरे ही?" तो अम्मा कहे, "भैया, हम कहाँ धरे हन पैसा जौन हमसे मांगत बाटे, जाओ अपने बप्पा से मांगो।" फिर बप्पा समझइहैं कि भैया, देश परदेश जाओ, तहार बियाह शादी कई दिन, अब घरे बैठे बर्दाश्त गुजर बजार नाई हुई। फिर अगर सरियारी रहे तो चला जाए, नहीं कुछ मिला स्टेशनवा तक का जाए के ट्रेनवा छोड़ देते हैं भाई, तो हुआँ से फोन मिले कि ट्रेनवा में बड़ा गर्दी रहा, हल ही नहीं पायन मेहरारू के याद में। और झूठा यहाँ डायलॉग मार दे भैया। अगर वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। बाकी बड़ा नाई बनेबे वीडियो, टाइम कम है, बरसात हुए वाला है। धन्यवाद। बाय।